हाँ, जा नैहर से मंगा लिहो। वे 10 रुपया वाली लाइ के दे दिहे, वही चाटत पड़ी रहू। हम उ मर्द नाही कि लइके आई तोहरे मुँहे में मिठाई घसोरी। बताओ ले, 10 बज गए, सबके खें पूजा पाठ होइ गवा, और हमरे अबे दिखाई नहीं पड़ता है। बताओ, चाँद कब्बे निकला है? 10 बजे तक इनके कुछ पते नहीं ना, सुबह से हम भूखे पियासे रही, इनके कौनो ख्याले नहीं ना, छुछुआ निकर गया गाँव भरे में। दिन भर मरी, इनके ताईं हम भूखा पियासा रही, इनके कौनो ख्याले नहीं रहता है। अबे दिए तो हम इनके बताई थे, चार गारी अब इनके देवाई थे। कहो, बन गया कि नाही ता खनवा? बतावा ले, सुबेरे से खाना बनवतिया, भूखी पियासिया, अपनो मरे, हमहू यही मारे, हमहू इनके ताईं आज भूखा ही। लेकिन इनका कौनो ख्याले नहीं ना हमारे। सारा दिन एमू ओमू काम धाम से छुट्टी ना मिले, अब खानो नहीं खाए, एक तो पेटे में आग लाग गया है। पता नहीं का करती हैं, हमें बनाई कि नहीं। चली देखी, इनके पता नहीं बनाए हैं कि नहीं। बनता खनवा न कि नहीं, बैठिया हियाँ आइके। सुबेरे से लखत है, दिन भर खटक खटक मरे, दिहाड़ी करे, एमू ओमू गाय गोरू देखे। अबे सुबेरे से खाना नहीं खाई, पेटे में आग लाग गया है। हम कहें तू भूखिया, हमहू भूखा रही। बोले ना फालतू, बता देत ही। सुबेरे से ही भूखी रहा है। अरे दिखाई ना पड़ी इतने देर, कहाँ गायब हुई जात है? कहाँ रहे इतना देर? पूजा के दिन मुँह से आगे निकलवावत है। चला पहले पूजा वूजा करी। जा टठिया उठिया लइके आवा। लइके आवा। गायब हुई है दिन भर, सुनिए। यार। जल्दी करा महारानी, काहे इतना देर लगावत यहाँ? सुबह से ऐसे लखत लागे, इतना तेज भूख लाग बाटे हमरे। जल्दी करा, और चार मनई दुआरे इंतजार करता है, सबका बैठाई किया वही। जल्दी करा पूजा भाई, हमरे बहुत तेज भूख लाग गया। अरे जल्दी आवा भाई, काहे इतना धीरे धीरे आवत यहाँ? धीरे धीरे ना उबे भाई, आरती बुताई जे तो। अच्छा ठीक बा, चला करा, जल्दी करा, जौन करे हुआ भाई, देर होत गया बहुत, हमरे भूख लाग बा। अरे तनी और यारी खसकी आवा। अब तू हमका हंसावत हा, हमें और शर्म लाग जाई तो। अरे चुप्पे से ठाड़ रहा, काहे हमू हम करता? अरे तो जल्दी जल्दी करा भाई, इतना टाइम नहीं ना हमका, सब इंतजार करता है, पता है तुम्हें तब हो। नान्हन क्या नवा दिया था, सही से खड़ा ना रहबे तू, यारी वारी करत है। मुड़वा काहे एमू ओमू घुमावता, सही से खड़ा रहा। अरे तो तू आपन टटिया एमू ओमू घुमावत या तो हमार मुड़वो एमू ओमू घुमाता है। हाँ चला ठीक है, खड़ा ही कर जल्दी जल्दी। हे चंद्रमा देवता, हे करवा चौथ महारानी, हमरे इनका नीक नीक रखा, हमरो उमर इनके लाग जाए, हमरे बुढ़ऊ 1000 साल जिए। कहो, हम तोका बुढ़वा देखात ही, हाँ? अबे देखत क्या, जवान लौंडा ही एकदम, देखत क्या बॉडी सॉडी, अबे तो हमरे दो चार गदेला होए, तोका हम बुढ़वा देखात ही। तनी आराम रखा मुँहे में, ज्यादा बोला ओला ना, भूख लाग होई, जल्दी जल्दी पूजा करा भाई। लगाए भौ या पूरा नाकियो के गिरा दो कुलिन। नहीं, आराम से लगावा। चला ठीक बा, और कुछ करे के बा अब? रुका रहा इसे। अरे आराम से अड़ावा ल्या, पूरा पैंट भेद हूँ, नवा नवा पैंट पहन के आवा रहीन है। अच्छा, ऐसे खड़ा रहा, हिला डोला ना। या चलनी वलनी देखिए, ऐसे नहीं दिखाता ही का? चलनी उठाई गई इसी से ताके वाले, मुँहा ताके वाला, पता नहीं कौन कौन रिवाज है। चल देख ले, देख ले, जैसे देख पावा। अच्छा, सोझे खड़ा रहा, काहे हरिया हरिया मुड़ो करता है? अरे ठीक से खड़ा रहा, ऐसे गोल गोल घुमावत ही। इनका मिठाईवा खवाए दी, लेकिन तू का पहले हमका खवावे के चाही ना, सवेरे से हम भूखी हई। ले ले खवावा। 200 रुपया किलो मिली है। ल्या। अरे राम हो, इनके करम देखा, इनका कहेन हमका खवाए का, तो अपने खाए लें। इतना भुखान रहा, सुबह रोज खाए ले होते आ। रुका, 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 तोरे हाथ गोड़ नहीं ना, तू अपने हाथ से नहीं खा सकतू का? ई करम देखा, हम इनके मुँहे में डाई, हम इनके खवाई, तोरे हाथ गोड़ नहीं ना। आज 200 रुपया किलो लाए रही, खाई न त का करी? ई जौन आड़ी पड़ोस में देख के आई यहाँ कि मुँह में मिठाई डइहैं, तो ई रितेश ई ना करिहैं, तोहे मुँह में मिठाई न ठुसिहैं, जान गयो नहीं? मन होए खाओ, नहीं ना खाओ। बाजार से ले आइन, मन कहे खाओ, चाहे के बहा देओ, जानियो नहीं? हम तो जानिन, हमार तू व्रत तोड़उब्या, सुबह से भूखी अही। हम तो जानिन मिठाई खा के तू हमका पानी पियउब्या। हम उ मर्द नाही कि लइके आई तोहरे मुँहे में मिठाई घसोरी ना, हमरे बस के नहीं ना। ई करम देखा, इनके मुँहे में मिठाई ठूसी हम। अरे खा ले, खा ले, हमरे हाथ गोड़ है, ठीक है, हम कोढ़ियान नहीं ना, खा लेब हम, ठीक है। ई कहाँ सीख के आओ? के सिखा दिहिस तोहे? खा लेब, खा लेब, खातू नहीं। ए महाराज, ला ता गोड़ो रख ली, बस तू नीक नीक रहा, ये सब मिताई जाए भाड़ में। बाजार जाब, नैहर ससुरे जात रहब, अपने माई बाप से कह देब, ये सब मिठाई एक्के दान ले के दे दिए, खा लेबे। हाँ, जा नैहर से मंगा लिहो, वे 10 रुपया वाली लाके दे दिए, भाई चाटत पड़ी रहू। नैहर से मंगा लेंगे मिठाई। जौन कहते ही ना, सही कहते ही। 10 रुपया से ज्यादा मिठाई पाई जाओ तो बताओ। अब भाई चला जाए तो लुका लेगी ऐसी से, कहूँ पानी पिए के न दिए पड़ जाए। अब वहीं लाके जाओ, वहीं नोन चाट चाट पानी पिए थे, वह जाओ खाओ तुहू चाटू वह पियो। हाँ, अच्छा, अरे दादा, अरे दादा, मेहरारू के खी लड्डू खवा दिए तो मेहरा हुई गई हैं। के आए झाँकत है? सन्नू दीदी झाँकत नहीं का? इनके करम देखा ही, जगा देहा महाराज, जगा देहा। हमार करम तू जगा देहा। जगा दीन, हम जगा दीन। जा, चाहे खा, चाहे मरा, हम जाते ही सोवे। इतना रात हो गया है, अब तो है, हम यहाँ लड़ाई ना करब रतिया भाई। आरी पड़ोसी सुनत हा, का जनिए, करवा चौथ है, भूखा है, का होता है इनके, लड़ाई होती है। चाहे खा, चाहे मरा तू, हम जाते ही सोवे। अरे राम हो, सारा दिन इनके ताई भूखी पियासी रही, और एकदम एक गिलास पानी पिया के बारी है, इनके नानी याद आवत है। जा भगवती गाड़ू जा, जा ते अपने नैहरे भाग जा। हेलो दोस्तों, कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी हो, लाइक करो, कमेंट करो और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करो। और अंकुश अवधी कॉमेडी को अभी तक सब्सक्राइब नहीं किए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दो। और बताओ दुल्हनिया कैसे बा हो? नीक बा कि नाही? दुल्हनिया के ताई तो एक ठी लइकिया कहिन द्या, जेका चाही लइके जा, फ्री फंड आय। बाय बाय, मिलित नेक्स्ट कॉमेडी वीडियो में।